अच्छा, का बात है? अरे वह आ रहे हैं राम खिलावन। अच्छा, राम खिलावन, अरे उ सार बहुत दुष्ट है। वो हमरे दुष्ट उष्ट नहीं। वो हमरे पीछे पड़ा है। और कौनो दिन अगर वो ढंग से मिल गई बच्चा, तो उनका हम बहुत थक गए ना आज। कहाँ गए रहे हैं? हो ना, ठंगन के ब्याह है, तो कहे रहन कि "आ जा भैया, कुछ काम वाम करा द्या।" तो वो चला गए रहन काम वाम करावे। कहे ना, भाई, बहन बेटिया के शादी है, तो जाए के चाही, तो चला गए रहन वही काम करावे। बहनी के यहाँ गए हैं? ए, छंगन के यहाँ गए, छंगन के बहन की शादी है, छंगन बहन के यहाँ गए। अब कहे रहे कि कुछ काम वाम कराए द्या, तो हम कहे, "ठीक है भाई, आ जा भाई।" तो हमें तो ना लगे तू कोट वोट पहने कहाँ तैयार रहत है हमेशा जब देखा तो। अरे अब चार रिश्तेदार अइहैं, छंगनो के यहाँ रिश्तेदार अइहैं, तो मतलब आदमी थोड़ा रहे तो कहे कि हाँ आदमी ठीक ठाक है। नहीं फटाक अच्छा जो चला जाए और उन दिनों उनके यहाँ ब्याह है तो अच्छा लगे फटाक अच्छा पहन के। तो काम करे गए रहे ना तो कोट वोट पहन के वहीं बारात तो आवत ना रही। अरे अब कहे रहे थोड़ा कहूँ रिश्तेदारी नेवतो देख रहा है, उनके चार पांच रिश्तेदारी है, तो कहें भैया अपन मोटरसाइकिल ले चला। हम कहें ठीक है भाई। तो भाई गाँव की बात यह है, तो काम तो करे के पड़े। हमें तो ना लागत तो उन्हें खिया गए। अरे उन्हें खिया गए रहे हैं, काम है थोड़ा। यहरी नहरी कहूँ जात है, हमें ऐसे लागत है कुछ दाल में काला है। यार वहाँ ना गए हैं वहीं। अब केहू कहा था तो गाँव देश के बात यह काम करे के पड़त है। अच्छा, अब कहीं वह भैया आ जाया और उनके मोटरसाइकिल रही पंचर, तो हम जो वही कहीं जात रहे। तो उनके घरे बियाह पड़ा है तो बनवा लेते। अरे बनवइहैं, टाइम लागे, तब तक दो घर नेवता दे देंगे। चले ओकर दिन बनवइहैं तो ठावे ठाव रहा वही। लेकिन हमें इतना लागत तो वहीं गए रहे उनके खिए। अरे छंगन खिए गए रहे तो। अरे चौरे जाती न, चौरे में 1 घंटा लागत तो उनका जो पंचर बनवावे में फिर टाइम नहीं लागत। तबले वहाँ जाए के ओकरे बाद फिर इन्हें खेदेरपुर और आगे देवकली, दोनों जगह नेवता देख रहे हैं उनका। दे दी फटाफट। हम तो कुछ सुने हैं यहाँ से, चले आ रहे हैं। अच्छा, का बात है? अरे वह आ रहे हैं राम खिलावन। अच्छा, राम खिलावन, अरे उ सार बहुत दुष्ट है। वो हमरे दुष्ट उष्ट नहीं। वो हमरे पीछे पड़ा है। और कौनो दिन अगर वो ढंग से मिल गई बच्चा, तो उनका हम जवन ना तवन कह देबे। वो तो उनके परिवार के जाते हुए अगले हमसे जो बचा है, उनके अम्मा ठीक है, परिवार वाले ठीक है, तब हम उनका कुछ कही तो ना है। तो कहत रहन हमसे, हमसे कहन कि वे भौजी उनका देख लिया। अच्छा। वो रोज हमरे घरे आवत है। और सही ना है उनके, यहरी नहरी कुछ करत हैं, गलते काम करी करत हैं। रोज हमरे घरे आके बैठ जाती हैं, हमरे घरे जवान पतोह हैं। अच्छा, अच्छा, तो हम लाइन मारी हो जाएगी उनके घर। का कहिए? कहन में हमरे घरे आके बैठे रहे नहीं। हंस हंस के सबसे बचे नहीं, हमें अच्छा ना लागत। अच्छा। तू का करे गई इनके घरे जाके बैठे? भाई ठीक है, भाई उनके घरे तो हाँ था ये सब जमाना है, यहाँ सब उनके घरे। तो कहा यहाँ तो ठीक है, हम देखी थे, न जा भाई। हम तो कहन तो अब तक काहे जात रहे हैं? हम कहन उनके घरे वाले के व्यवहार अच्छा है, जात भैया हाल चाल पूछत हिन, तो सब गांव देश में आदमी से बने के रहे के चाहिए, सबसे झगड़ा ना करे के चाहिए। एक तई है। यही तय कहत रहे, कहिए से कहिए परदेस जाब, परदेस जाब। जइहे स्टेशन से लौट अइहे, कहिए टिकटवा। कैसे बलम जी, अच्छा। तुमसे नया आज डोला ना जाए। ये बतावा, परदेस जा मतलब तोहे छोड़ के हम परदेस चला जाए, तू चाहत हो? आदमी देखा जी ने कितना कितना गाना चला है, सावन चला जाता है, और हम तोहे लगे हैं तो तू कह दे तूने कमा चला जाए। नहीं तो दूसरे घर जा जाए, बैठा रोज रोज आवे, हमसे सब शिकायत करें, वो नीक लागत है। मतलब तू चाहत यह कि हम परदेस चला जाए? जब तो बियाह करे के रहा तब तो इनके अम्मा बाबू कहन कि थ्री व्हीलर चलावत हैं, पायलट हैं। थ्री व्हीलर मतलब थ्री व्हीलर तो हम चलौते रहन हैं। वो तो ठेलवा हमार जो है खराब हो गए, टूट गए, मैं थ्री व्हीलर चलौते रहन। हम तो जाने एरोप्लेन के ड्राइवर हुई हैं थ्री व्हीलर में। अरे हम भाई ठेला चलावत हैं, झूठ काहे, वह झूठ ना बोले रहे। थ्री व्हीलर तो है ही है, देखा वहाँ हमरे ठेला में तीन चक्का है। प्लेन में अब उ तोहरे समझे में है, तू प्लेन सोच लिहू, चलाओ तो हम ठेले रहे। तो का करी, अब ठंडी चलत रही, ठंडी में ट्रेन बंद होइ गई, कैंसिल होइ गई, तो चला आए रहे। ठंडियो ना पड़ती है, अब कौन कोहरा है, ट्रेन रद्द होइ जाती है, ना चलती है ट्रेन। तो मैं सही सही बताई, परदेस जाए का मन नाहीं, हुआँ सुबह सुबह उठा, अपने बनवा खा, फिर जा। और 8 से 5 वाला काम हमसे हुए नहीं। हम कुछ बड़ा करब, बहुत बड़ा, बहुत बड़ा, बहुत बड़ा। मतलब हाँ, दूसरे के दुआरे जा जाए बैठा, ऐसे तू बहुत बड़ा कइ लेबा। मतलब तू कबो देखबो हमें कि हाँ, आदमी कुछ किसी से। कबो उनके दुआरे चला जाइए, राम खेलावन के, कबो राम लुटावन के दुआरे चला जाइए, कबो झगरू के दुआरे चला जाइए, ये करिए बस। अरे अब तोहे ना पता, पंडित का कहे रही, डॉक्टर पंडित हमरे गाँव में, और वह कहे रही कि बच्चा तोहार किस्मत बदले, और किस्मत कब बदले? तोहरे बियाह होए के 3 साल 6 महीना 35 दिन बाद। और भाई 1 साल है मेरे बियाह का, तो वह हम देखत ही कि ढापेल पंडित ठीक कहे रहे कि गलत कहे रहे। अच्छा। काहे का सब माने थीन कि हमरे गाँव के पंडित जौन कह दीन तौन होए का। हम मतलब कहेन बहुत बड़ा होए, बहुत बड़ा। तो वही हम इंतजार करते हैं। अब हम परदेस ना गए। अब आज 1 साल बीत गए, अब बीत जाए वो। अब 8 से 5 वाला काम हमसे होए ना, अब हमार मूड तू खराब ना करा, समझ लो। तू चाहत क्या है कि हम चला जाए, तो ठीक है, हम जाते हैं, जा।